अरे अब मजा आइ गए। वाह दुलहिन, मान गएन, तोहरे हाथे में जादू बा, जादू। तनी नीक पकौड़ी बनाए हा दुलहिन कि मजा आइ गा खाए में। हाँ भौजी, और चइहो बहुत नीक रही, बहुत नीक, एकदम जैसे प्योर दूध के चाय बनाए रहिउ। हाँ, हाँ, सुखे भैया, वो प्योर दूध के रहबे करी, ओम्मा एक्को बूंद पानी ना मिलाए रहन जाना। अरे हम खाना वाना बहुत नीक बनाई थी। हाँ, ई तो मनहिन के परे दुलहिन, तोहरे हाथ में भगवान शक्ति दई के भेजे हैं दुलहिन। पकौड़िया तो बहुत नीक छाने रहू दुलहिन, अरे बहुत मजा आइ गे फुरे। अरे फुफ्फा, भाई तो तू खाली हमरे हाथे के पकौड़ी खाए यहाँ। पकौड़ी, गुलगुला, बड़ा, फरा, पराठा, सब आइटम हम बनाए जानी थी जाने फुफ्फा। अरे दुलहिन, इतना नीक नीक खाना बनावत हो तो कैसे झगड़ा होइगा तोहरे दुनो जने में? अरे फुफ्फा, हम चाहे जितना नीक खाना बनाए दी, लेकिन ये कौनो न कौनो नुक्स जरूर निकरिए। हम तो झगड़ा करे के मूड में रहत ही। ए बनवारी बेटवा, काहे मारे लागे दुलहिनिया का? दुलहिनिया इतना नीक नीक खाना बनाए के तुहें खवावत रही होई, तब्बो राजू तू मारे लागे। अरे फुफ्फा, तू जनत्या ना एका मटकी का, ई खाली नीक नीक बनौबे करत है। वही किचन में नीक नीक बनाए के आ दुइनो बहिनिये खाए लई हैं। बाहरे पता ना चलत का बनाबा का ना। हमारे खाली वह दुइये चीज नसीब होत है, दाल और भात। दलियो दाल खान ना रहत है, हमार आधा ज्यादा तो पानी रहत है। अरे, ई का कहत है बेटवा? अरे, कहत का भाई, असलियत बतावत है, असलियत एक मटकी के। देखत हो, देखत हो सब जने, कैसे हमरे ऊपर आरोप लगावत है। कहत है हम इनका पानी दी थी दाल में मिलाई के। ऐसे नहीं करत है, इनका यह आदत हमें खराब लागत है। इतना नीक हम खाना बनाई दी, लेकिन ये वहाँ कौनो न कौनो कमी जरूर निकरिए। वह कमी निकाल के हमें मारा पीटा थे। ऐसे करिए तो हम इनके साथे ना जाबो। जा तेरे सब जहाँ से आया, जा, जा। अरे दुलहिन, यस ना कहा हो, हमरे सब लियावे आए ही तुहें, अब समझौता होइगा पुलिस के सामने। हाँ दुलहिन, अब देखा हमरे सब आही, कम से कम हमरे सबके लिहाज रखा। अरे दुलहिन, तोहरन जाती हमरे सब पुलिस के मार खावागा, पुलिस के डंडा खावागा। अरे हमरे सबके लिहाज रखा दुलहिन, चले चला जानियो। अरे भैया, पुलिस उलिस जौन मारे रहे, मारे रहे, पकौड़ी खाए के बाद सब दर्द गायब होइगा। ए सारे बुढ़वा, अरे सारे हम दुलहिनिया के मनावत हई, सरऊ तुमका पकौड़ी के परी बा। अरे दुलहिन, जवन भवा तवन भवा, सब छोड़ा, और अब तैयार हुआ, बहरिया जल्दी और चला निकरा जानियो। हाँ, हाँ दुलहिन, बहरिया जल्दी जानियो। भाई जौन पकौड़िया बची बा ना, एका एक ठी पन्नी में भर के दे दिहू तो हमें। अरे अपने मेहररुआ के ताईं ले चलब। अरे बुढ़ऊ, तू हियाँ पकौड़ी खाए आया है? यहाँ तोहरे सबका ला ही समझौता करवावत, और सारे तोहन का चाय और पकौड़ी परी बा। अरे बेटवा, समझावत है, समझावत है हमहू दुलहिनिया का। अरे दुलहिन, जवन भवा तवन भुलाई जाहो, अब आज से नई जिंदगी शुरू करा। जा बहरिया का आवा जल्दी से, ओ चला निकरा जानियो। हाँ भौजी, अब जल्दी से तैयार होइके चला जानियो, ज्यादा चिरौरी ना करवावा हमरे सबसे। हम ना जाबे जाने सुखे भैया, हम ना जाब। ये मोटकी फिर रिसियाइ गे का? हे भगवान, अब काव करी हम? अरे दीदी, ए दीदी, का आवा बहिनी, का आवा? अरे दीदी, एक ठी कटोरा में दूध रहा, का होइगा? अरे ओ दूधवा बहिनी, का भवा, तई खाए के रखे रहे का? अरे नाही दीदी, खाए के ना रखे रहन, बहावे के रखे रहन। का जानी का होइगा, पता ही नहीं चलता बा। अरे बहिनी, वो दूधवा तो हम चाय बनाए दिहन है, चाय बनाए के नहीं सबका पियायन है। हाँ हो सड़वाइन, दुलहिनिया चाय बहुत मस्त बनाए रही। अरे मोरी मैया, अरे का भा बहिनी? अरे दीदी, जवन दूधवा तू चाय बनाए रही, ओका बिलरिया जुठारे रही। अरे हमारी मैया, उल्टी भई जाए हमरे तो। ये मटकी काव काव खवाए दीस, पियाए दीस हमरे सबका, बिलारी जूठ, कुकुरे बिलारी जूठ। आव। अरे दुलहिन, ई का बनाए पियाए दिहु? अरे हमें नहीं पता रहा कि बिलार जुठारे बनाए, तब ना बनाए थे। अरे हमारी माई, हमरे तो उल्टी भई जाए। अरे फूफा, कंट्रोल करा, कंट्रोल करा हो। अरे बेटवा, का बताई, कुकुरे बिलारी जूठ पियाई दिहिस। अरे फूफा, जानबूझ के ना बनाए जाना, राम ने कहा था गंगा माई कसम। अच्छा चला ठीक बा, जवन भवा तवन भवा, छोड़ा हो। अरे मोरी मैया, थू, थू। लेकिन दुलहिन, ई बात केहू से बताइउ ना, जानिउ। अरे छेदी काका, हम केहू से ना बताउब। हाँ दुलहिनिया, ई बात केहू से बताइस ना। अरे नहीं घोर बेइज्जती होई हमरे सबका। ई घर के बात यहीं रहे चाहिए आपस में, ऐसे बाहर लीक नहीं हो चाहिए बात, नहीं बेइज्जती हो जाए। अरे ठीक बा, ठीक बा, फिर तो हम केहू से ना बताउब। तोहरे सबके चाय पकौड़ी वाली बात खतम भई हुए, मेन मुद्दे की बात करा, जौने ताईं आया है। हाँ, हाँ बेटा, बात करत हई, करत हई, मनावत हई दुलहिनिया तई तो। हाँ, तो दुलहिन अब ज्यादा लेट ना करा जानियो, जाए तैयार होके आवा, चला फट से निकरा घरे चला अपना, अब हंसी खुशी से रहा जा दोनों जने। हम ऐसे ना जाब जाने पप्पा, ऐसे ना जाब हम। रे तो मटका और कैसे मनाई अब तुमका? अगरबत्ती लाई सुलगाई? देख हुआ चला, नहीं तो हम जात हई घरे, जात हई घरे और ले आओ दूसर मेहरारू, दूसर बियाह कइके। अरे बेटवा, का बात करता है राजू, दूसर मेहरारू लउबा यही उमरी में? अरे फुफ्फा, का हम बुढ़ाई गई तोहरी खान? अबहीं जवान है, 50 मेहरारू मिल जइहैं हमहू का। इनके मटका के नौटंकी से बढ़िया बा दूसर मेहरारू लेके आउब हम। अरे चुप रहा बेटवा, तुहू आगी में घिउ डारे काम करता है। ए, मनावत है ना हमरे सब, दुलहिनिया अब्बे मानी जाई। तू चुप रहा बस। ए, देखत हा तोरे सब, देखत हा का कहत है, कहत है दूसर मेहरारू लेके आउब। देखत हा, हमें लागत है कौनो मेहरारू से इनके पहले चक्कर चलत बा। अरे नाही दुलहिन, बस तुहका चिढ़ावे ताई कहत है बनवारी। हाँ, हाँ दुलहिन, अरे बनवारी बेटवा सही मनई है। भौजी, कम से कम हमार बात मान लिया, अपने देवर के बात मान लिया। ए भौजी, चला, चला जानी घरा। सुखे भैया, हम ऐसे ना जाब ना। ऐसे ना जाबू, तब कैसे जाबू दुलहिन? कुछ चढ़ावा वढ़ावा चढ़ावे के परे का? अरे ये रानी सरंगा भए हैं, इनका अगियार दिए के परे। अरे कावन दिए के परे, तो चलिहैं मटकाऊ। ए, चुप रहा बेटवा, तू तो और बकर बकर बोले लागत है। अरे दुलहिन, काहे ना चलबू? कुछ बतउबू, कुछ चाही वाही तुमका मनौती नौती तो बतावा। अरे फुफ्फा, हियाँ जैसे चुड़ैल झारे आया है, कुछ चाही कि ना पूछत हा। अरे कुछ बतउबू दुलहिन, कुछ चाहत हुआ तू, कुछ मंगवैया हुआ, मनौती उनौती हुए तो बतावा, दे दिया जाए, फिर चला आराम से हंसी खुशी। देखा फुफ्फा, तोहरे सब आए हैं, बूढ़ पुरनिया के लिहाज के मारे हम कहत हई, हम एक शर्त पे इनके साथे चले तैयार हई। हमार एक फरमाइश पूरा कर दई है, तब हम इनके साथे चलब। अरे तो दुलहिन बतावा, कवन फरमाइश बा तोहार? अरे तोहार सब फरमाइश पूरी होई। हाँ, हाँ, बतावा दुलहिन, कवन फरमाइश बा हो तोहार? मटकऊ, नाचे वाचे के फरमाइश ना करियो, हम नाच वाच ना पाउब, जानी कि नाई? हम नाचे के नहीं कहत हई, जाने कि नहीं? अरे दुलहिन तो बतावा तो, कवन फरमाइश बा तोहार? देखा फुफ्फा, हम इनके साथे चलब, लेकिन ओसे पहले ये हमें लाए के पहले 5 किलो जलेबी खवाओ। हाँ, 5 किलो जलेबी एकदम गर्मा गर्म लाए के हमें खवाओ, तब हम चलब इनके साथे। अरे ते मेहरारू हो कि हाथी हो, 5 किलो जलेबी खाई लेबे रे मटकी? अरे 5 किलो जलेबी तो सइगरे हुअत हो। अरे दुलहिन, तोहार फरमाइश तो बहुत बड़ी बा। अरे 5 किलो जलेबी कम थोरा हुअत है, एक मनई थोरा खाए पाए 5 किलो जलेबी। अरे कहा तो एकाध पौआ मंगवाई देई गर्मा गर्म, खाई लिया आराम से, फिर निकरा चला। 5 किलो जलेबी पूरा हमें चाहिए, तब हम चलब, जाने कि नहीं? वो खाए के टेंशन ना लेता है सब। 5 किलो जलेबी हम आराम से खाई लेब, वही में से हमार बहनी थोड़ी खाई ले। हाँ, हाँ, दीदी, हम खाब जलेबी, पूरे बहुत मन कहत बा, बहुत दिन हो गया जलेबी नहीं खाए। अरे तो बेटवा, 5 किलो जलेबी के बंदोबस्त करा। अरे फुफ्फा, 5 किलो जलेबी राजू ऐसे फ्री में थोरा मिल जाए? 5 किलो जलेबी में 500 रुपया लागे कम से कम। अरे तो बेटवा, अब का करबा? अब मेहरारू के लई चले के होय तो फरमाइश पूरा करा, लई चला। अरे बेटवा, जाके 5 किलो जलेबी ले आओ, दुलहिन के दिया खाए, ओकरे बाद चला जाए फिर। अरे बनवारी बेटवा, 5 किलो के साथे साथे एकाध किलो और ले आ, हमरे सब खाई लिया जाए। हाँ सारे बुढ़ऊ, हियाँ हम भंडारा करत हई ना, अब सबका जलेबी खवाउब। अरे बेटवा, 1500 कुछ ना हुअत, ये रुपया जान लिया, हाथे के मइल लिया, रुपया फिर से आ गया तोहरे पास। हाँ, ऐसे फ्री के रुपया आ जात, जस कहा तहा। हमरे घर में चक्की फिट बा ना, कि जा कह देब कि चक्की, चक्की पैसा निकाल, पैसा निकाल दे। बेगम दिन भर खटे के बाद 150 रुपया मिलत है। अरे बेटवा, ससुरारी आया है तो ससुरारी में तो खर्चा होबे करत है। जा राजू, जल्दी से जलेबिया लेके आवा दुलहिन के दिया और फिर चला जाए जल्दी। हाँ, हाँ, जीजा, जा जल्दी लेके आओ जलेबी, जाने। बिना जलेबी के हमार दीदी मनिहै ना, हाँ, जइहै ना ससुरारी। ए, सही कहती है, बिना जलेबी नहीं मनिहै। हमार बेटी रहू ने। तोहिन पढ़ाए है हम जान पाठवा का मटकी का। अरे नहीं जीजा, हम नहीं पढ़ाए। अरे बनवारी बेटवा, ज्यादा लेट ना करा हो, जाके जल्दी फट से जलेबिया लेके आवा राजू, बतकही करता है झूठे हियाँ। हाँ बेटवा, हाँ जा जलेबी लेके आओ जल्दी से, गरमा गरम छनवा के लेके आया। बे तेरी के का बताई, मेहरारू के पीछे तो हमार भट्ठा बैठी आज। आई भाई, लाई जलेबी वलेबी छनवाई के, मटकी के दी खाए तबरी चले। ई मटकी हुआई बिन जलेबी के मानई ना। दीदी, दीदी, जीजा गए जलेबिया लावे। जलेबिया लावे गए, का चलू ना पापा फुरे? हाँ, हाँ, दीदी गए। हाँ दुलहिन, तोहार फरमाइश पूरा होइ जाए। अरे हमरे सब आही, टेंशन ना लिया जानियो। तो फूफा हम तैयार होके आई तब तक। हाँ दुलहिन, तैयार हुआ तब तक तू। ए दुलहिन, जलेबिया थोड़ी हमरे सबका दे दी वही मा से। हाँ, हाँ, ठीक है फूफा, तोहरे सबका दे दी, थोड़ी थोड़ी एक एक छत्ता। तोहरे सब खाई लिए जाए। हाँ भौजी, एक छत्ता हमहू खवाई दियो जलेबिया। ठीक है, ठीक है, सुखे भैया, तू खवाई दियो। लिया मटकाओ, लिया हो रहा जलेबी। अरे, ये तो जीजा बहुत ढेर के जलेबिया ले आया है। अरे, एतनी जलेबी हो, ये 5 किलो बा कि 5 कुंटल? अरे फुफ्फा, जलेबिया ऐसा है तो बहुत महंगी बा हो। का भाव मिला बेटवा? 15 रुपया पौवा कि 10 रुपया पौवा? पैदा दे 15 रुपया पौवा। 15 ना, पूरा 50 रुपया पौवा सार देहे बा। 500 की जगह 1000 रुपया सार निखरवाए लिहिस। ए जीजा, लाओ जलेबिया खावा जाए हमारे सब, अब ज्यादा